120 रुपया खरीदे रहे। हम लेबे। हाँ, कितो ले ले। देखिए हम। हाँ। अब बताइए खुद ही। ए, रुक जा, बतावत है, रुक जा, रुक जा, रुक जा। तो? हाँ। इहाँ बैठा है? तो कहाँ बैठी? सामान वामान लावे का है? सुत ना आया है? सुत तो बा। का का लावे के है? साड़ी वाड़ी लावे का है। और? और सिंगार वाला सामान लावे का है। चला ठीक है। तो कब चलबे? ए, तो कब आए, कब बताऊ, तब तो बताई कब 4 दिन चलब। बचा है बस। तो बिहान चलब, सब सामान खरीदब, जौन कहबू आराम से, क्रीम, पाउडर, लाली, हाँ, लिपस्टिक, संझवा के चला, चला ना। सब खरीद देबे। संझवा की आज कौन दिन है? आज कौन दिन है? हाँ, यानी बाजार रहे तब चलब। आज बाजार तो रोजे लागत, चाहे जब चल, दिन से ना मतलब है, चला हम चली तैयार हो जाई। चला ठीक है। जाई साड़ी वाड़ी पहन ले। जा पहन ले। तो गाड़ी वाड़ी के मांग ले। गाड़ी के के मांग ली? ए, केहू के अपने दोस्त का मांग ले, केहू का मांग ले ना। चला ठीक है, हम गड़िया मांग लेते ही। चला, चला। अब केकर फोनवा आता है, जन उठावत ना है यहाँ। फोनवा काट देन। केहू ना बाटे, बस उ तो आवत जात रहत है, बिजनेस वाला सूट पहन ले का? सूट पहन के जाबू? हाँ। जे देखे कहे, "कहाँ से हाथी आई गया है?" कैसे बोलत है? फोनवा उठाए ला, का उठावते ना है? अरे, वैसे सब आवत रहत, काम का फोन है, सब तोरे समझ के बाहर है। फोनवा कटि गवा। जा साड़ी पहन के आवा, ठीक है, बढ़िया साड़ी। हमार वही पेटी में बक्सा में कपड़ा है, जींस और टी शर्ट उठाए लाओ। तोहार नीक ना आया, दूसरे के मांग लाई का? अपन हमार तो नीक है, तोहार ढेर दिन पुराने रखा बा। नाही, इतना पर्याप्त कपड़ा हमारे गांजा बा, लाए ही सब विदेश से, इतना बढ़िया बढ़िया लाई के वो दूसरे के जाओ का निकाल के लावा। चलो ठीक है। बार बार फोन लगावत ही, फोन ना काट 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 देत हैं। अब की आखिरी बार लगाई, ना उठाए ना, दोबारा जब फोन लगाए कहीं आवा ना तो आउब ना। जाए ले आई फिर कपड़वा। हाँ, जा लेता हुआ। हाँ। फिर हम ऐसे देखत है। एक काम करे, तू जा कपड़ा लेके आवा, हम तई एक फोनो देख ली, जौन परेशान है, फोनो करता है, उठा ली एक बार। तो बार बार फोन तहार आवत रहत, फोन बतला जात है, तो उतना नहीं। अरे यार, जई बतला ली। अब अबकी जौन अटन ना आया ना, रोज चला जाता है, उतना नहीं। अगर अबकी ना आया ना, तो अबकी तोका, तोहार खोपड़िन फोड़ब ये चला। हेलो। हाँ। हाँ, बोला। फोनवा काहे नहीं उठाते हैं? अरे यार, ताई केउ आए गए रहन, उन्हीं से मिलत रहे, बतलात रहे, इस नहीं उठाए। ई तो हर रोज के नाटक रहा, फोन नहीं उठाते जब लगाई तो हम। उठाए तो? हमका बुला ले, उठे ना का? अरे यार, इतने जिन गुस्सा हो करा। नहीं, का करी, हमका बुला लेते, उठे नहीं सुनो। अरे यार, अउबे आवत ही, काहे डरात ही है, इतना ना डराए के चाहिए तो। नहीं, जल्दी आवा। अरे यार, समझा करा, आवत ही, 2 मिनट रुक जा। 15 मिनट, 15 मिनट हो गया हमका आई। हाँ, आई गया, आई गया, 10 मिनट रुक जा। 10 मिनट रुक जा, तीन बार फोन लगा, उठबो नहीं करे थे। अरे मेरी जान, 10 मिनट रुक जाओ, समझा करो। जल्दी आवा। हाँ, आवत ही। 10 मिनट में कहे रहन, 15 मिनट इंतजार करी, 2 मिनट और लग ले। आइए, ठीक है, नहीं चली जाब, दोबारा अउबो न करब। हट्ठा गाड़ू नहीं के कहते हैं, कहाँ बाटे ना पावत हैं। हाँ, का भइल? आइए का? हाँ। कहाँ रहे, इतनी देर में आवत है? अरे यार, रास्ता में रहे, आवत रहे। अरे पहले तो तीन दाई फोन लगाए है, उठाया काहे नहीं? अरे चौथी बार ये तो उठाए है। चौथी बार उठाया है ना? तो? उठावे ना चाहिए। अरे उठाए तो फोनवा हम। तीन दिन, तीन दाई के बाद तू उठाया फोन ना। अरे तो का भा, काम रहत है, ऐसा थोड़ी एक फालतू तो बैठा रही तो कट जात है फिर, हम ना उठाई तो। अरे तो कट जात है तो, तू तो लेकिन घरे में रहत, हम तो बहरे वासुर। हमरे घर में मनई ना रहते। ज्यादा नहीं रहत उसका, पहले सुना। बताओ। कजरी तीज आवत या हम भूखी रहब अब की। हाँ, तो हमको चला सामान खरीद द्या, साड़ी खरीद द्या, श्रृंगार के सामान खरीद द्या। चला ठीक है। हम मेहमान वेहमान के साड़ियो ना लेबे। महंगी वाली साड़ी लेब। तो ठीक है, महंगी वाली ले लहू। कब चलबे? संझा चलब भाई, और का? का सोचत है चाची? कुछ ना, बैठी है, तोरा किहाँ गए रहन। कहाँ हमरे किहाँ गए रहन? तो कहाँ गएन? तोरन के बतावत हन कि जौन 10 बजे से 4 बजे तक तोरन किहाँ रहत ही। हमरे किहाँ का करत ही आई के? फोन तो चार दाँ करे रहे हैं। चार दाँ? हाँ, तीन दाँ काट देन, उठौबे ना भए, चौथैया कहन जाते कौशिकवा से मिले। एक हफ्ता होइ गया, जानती है? हाँ। एक हफ्ता से उनसे बातें नहीं करे, कतौ मिलबे नहीं मेरे रास्ता में। अब कहाँ जात ही फिर हम? हमका का पता कहाँ जात हैं? तोहरा नाव बताए के जात ही, कौशिक किहाँ जाई थी, उनके कोई बीमार रहा है। बीमार उमार नहीं, झुटनिन के जिन मारा हमरे घरे वाले के। बतावत ये है। तो ये तो कहा थी। कहाँ कहाँ बतावत चले, कहते काम बा। हमका कुछ बतौबे नहीं बहन, हम कहे चले कहे बाजार, कजरी तीज भूखी है, कपड़ा उपड़ा मंगाएन, कपड़ा लेके आए, हइये ना यहाँ। रुका, फोन लगाई के बताई। हम तैयार है कब से, ताला वाला घर में लगा दी नहीं, अब आवते ना यहाँ। फोनवा लगाई तो। हाँ, संझा के चलब। संझा के कै बजे? संझा के वही 6 बजे आउबे, चलब। चलो ठीक है, लेकिन पैसा से ढंग के ले रहा ढेर के। अरे टेंशन काहे के ले बाटू? हम 5000 वही लेबै। ले, एक फोन आई। चला ठीक है, हम चलत ही बहिन, संझा की आओ तो लिया के चला। फोनवा आवत है। अरे यह नहीं दोस्तों का जौन है कंपनी में इंजीनियर। काम बोले, अच्छा ठीक है, मेला आवत है। तो चला मेलवा घुमाए दे, काहे परेशानी है, इतना ना परेशान हुआ। अजगरा वाला मेलवा आवत है ना, घूमे हुए फिर। चलब। चटवा खवाउबे? अरे चटवा का, जलेबियो खियाउब, टेंशन काहे के ले है? ये तो यार बार बार फोन आवत है। अरे वो नहीं, कंपनी वाले के आवत है, का करी अब? काम छुट्टी नहीं देते हैं। दिक्कत करत हैं कंपनी वाले। काट देता है, काट दे। फिर से लगाई का? लगावा, देखा, ऐसने करत ही, काट देत ही बार बार। कमो के फुर्सत ना मिलत, कमो इतना बड़ा है ना कि फोने फोन करत रहत हैं, सही से बातों करे ना देते, 1 मिनट खड़ा होके। ये देखा दिया, फोने फोन करता हूँ। चला ठीक है, बतलाई ला जा, हम चलते हैं। बतलाई लेते ही। रुक जा, कहाँ जाती है? बे जा जिन। अच्छा, आवे लागू। तू कपड़ो हमरो लेता हो, ठीक है? चलो, ठीक है। पहनबे का? हाँ, वह कोट पैंट हो, जौन भी हम पहन के कर रहे। रुक जा, हम बतला लिए, एक काम करा, चला, हम बात करके आवत ही। हेलो। बस हम तो यही यही आवत ही, बस 10 मिनट और रुकी रहा बस। आ तो कहा जल्दी आवा, तो कपड़ा पर लाया है, पहन पहन चलबे ना का? अरे यार, चलब, कहीं परेशान ही हती। तब से 4 घंटा हो गया निकरे, अबे तक आया नहीं, संझा हो जाती, अब कब चलबे? आवत ही, आवत ही रे, सिर्फ 10 मिनट रुकी रहा बस, या आई के। तो हाँ, 10 मिनट कितना होत है? आवत ही, आवत ही। ले भैया, कटियो। कटियो बा? हाँ। का कहेन? कहन 10 मिनट में आवत ही। 10 मिनट लागे? हाँ। चला ठीक है, फिर तक आवत ही नीचे से आवे जाए। चला ठीक है। 10 मिनट में कहे रहन, 12 मिनट हो गया, अबे तक अउबे नहीं भएन। का भा हो? का, कहाँ चला गए रहा तू? अगर केहू से मिले चला जाए, तो लेकिन तू दम कई देत हू। जब बताओ दे कौशिकवा के लगे करे, उस मिल के आवत है। का करे ओकरे यहाँ गए रहा? अरे ओकरे दादी बीमार, यहाँ ओकर सिंगड़ौर में भर्ती करे लई गए। सिंगड़ौर में भर्ती करा जाता संजीवनी में? उहे संजीवनी ही। अच्छा। हाँ, तू ही करे भर्ती कई के आए हो ओका। हाँ। हाँ, ओकरे माई के। का करी हम जब ओकर माई बीमार? आए हैं। कहाँ रहो भाई? तीन दाँव फोन लगा यार, उठबे नहीं भैया। चौथी दाँव उठाया है। अरे यार, पोल जिन खोले हमार। कौन पोल भाई? कहाँ जात रहा, रोज रोज मिले हो कैसे? हाँ, बतावत रहे, हमसे मिले आवत रहा, हमरे दादी बीमारी है। अरे यार, आवत ना रे तोसे मिले। झूठ जिन बोले, तो उसे हमरे लगे 3 घंटा से बैठा, फोन लगान तीन बार। हाँ आवत भाई। रहे ना यार तोसे मिले। कहाँ आवत रहा यार? आवत रहे ना तोसे मिले। कब आवत रहा बताओ क्या? फोनवा करत ना रहे। फोनवा हमरे कम रिचार्ज ना रहा, ना रिचार्ज करवाए। इन कहे ना हमरा दादी उदी क्यों ना बीमार है? वो जब तोसे पहली बार तो जब गए, जब तो दादी कहेन बेटवा हमका लिया चला वहीं सिंगरौर हॉस्पिटल में भर्ती कर दे। हमरे दादी गए हैं मंदिर में, पैदल चल के गए हैं। बीमार नहीं है। अब बतावा, तू कैसे मिले जात रहे? पहले बतावा, आप कैसे मिले जात रहे? पहले बतावा हमको। अरे यार, केनही से मिले जात रहे यार, ये झूठ बोलता है, फंसावत है। पहले से बैठा है, उनके घरे गए ना रहे, कौन कौशिक से मिले जात रहे और कौन दूसरा का? कौशिक ना यार, काशी जाए कहत रही। कैसन काशी? कैसन कैसे बदला? अरे काशी जाए कहत रहे, मिले के रहन एक जने से ना, उहे कहत रहे तोका। पहले यहाँ तू इनका कौशिक का समझू का, जौन हियाँ कटका कहाँ है? हाँ। अच्छा, ना ही ना वहन, हुआँ काशी गए। हमका तो बतउबो ना भे काशी गए। तो तोको कौनो चीज बताउब जरूरी है का? अपने घरे वाले के बताउब कि तोको बताउब? के है तू? अभी तक तो कहत रहे तोरे दादी बीमारी है, हम हुआँ कैसे बीमार हो गई? तू ना है, तू पहले बतिया सुना हमार बस। देखा, जौन मतलब बतावत रही, हमरे दीदी के यहाँ चले, चलबे के नहीं? नाही, कतहूँ न जइहें। काहे का? आज हम इनका लिया जब सामान लिया का, कजरी तीज चार दिन रह गया है, साड़ी ओड़ी लिए ही सियावे का है। यार, हम ना जाब, सही है, आज अपने मेहरारू को हम लिया ही जाब सामान खरीदे भाई, जा तू अब। ना चलबे यार? नाही यार, न जइहें। लेबल लपक के चला आया है, सड़िया कलरवा ना बताया, काहे चुप रही? चुप रह, मैं कुछ जिन बोला, नहीं तो यही जे देखे का कहे भाई। इनके अहीन। अरे। यही में बहुत बोलत नहीं है। हमारे घर एक झाड़ू लगावे वाली नौकरानी नहीं है। का पूछता था यार उनसे? का कहा था उनके अहीन, कहाँ से आए हैं? अरे। ज्यादा बोलू जिन, नौकरानी हो, नौकरानी तेरा रहू, ठीक है? हम नौकरानी है ही। तो का नौकरानी कहती है? हम नौकरानी हमका समझत गया है? नौकरानी यही ना, तो नौकरानी तेरा रहा, करके बोला जिन, ठीक है? तो नौकरानी यही? हम नौकरानी है, हमका नौकरानी है समझत गया है? ना, कहाँ से आए, पहले हमको बतावा। आहिन? इन कहाँ से आए, पहले बताओ। हम बतावत है कहाँ से आए हैं। हाँ। इनका रुका, इनका यहीं आवा। यहीं बैठे तो का बताई क्या, कहाँ से? काहे का? बैठबे यार, समझाओ अच्छे से। देखा, 120 रुपये खरीदे रहे हैं। हाँ, कितने लेना? देखिए हम। हाँ। अब बताइए खुद है। ए, रुक जा, बताओ तो, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, बता। ए, रुक जा। हाँ। अरे, स्कूल में पढ़त रही। स्कूल में पढ़त रही कि हियाँ आ रही, नौकरानी का कहीं चाची के? अरे यार, कई दिन तो का भो, घर थोड़ी गई। एमे सुना, हम नौकरानी हो गए। नहीं, ये ला ए, तो का भजाई दे, कहीं दिन तो का ये ला मैटर चलत रहा। तो मैटर चलत रहा ना, हम सुबेरे से नहीं, झूठ बोलता है। इन्हें तो जानते हैं ना, इनसे मिले बरे ना, हमारा नाम बताई जात रहे तो का। ना, ये झूठ बोलता है। सुधर जाबे ना। हम जात रहे काशी। आज से जाबे उनके हियाँ? हम उनके हियाँ कब जाई थी? कब हमका देखू? घरे आवे ना, आज से बता देते नौकरानी का बात है। तो का नौकरानी बतात रहे, बता। इतने बड़े घर के मालकिन का। इतना बड़ा घर का हम मालकिन है या नौकरानी कहत यहाँ? कबो तोहरो काम पड़े बचवा, बताओ। देखा, देखा, ठीक है। देखा, कैसे बतावत है। वो कहत है। ठीक है, कौनो बात नहीं, जा। और देखो, जब इनका मारे लगे, कैसे उठ के, कैसे भागी, निकल लीन पतली गली की। आज से सुधरे जाइए फिर। हाँ, चल, आज के बाद ना जाबे, बस। हाँ। हाँ। चला, हम चलते हैं, जा बताइए ना मेरे साथ में। नहीं, जाबे नहीं, यही जगह बाजार। हाँ।